बिटिया बिटिया खाली कोई देतइ नाई है, और ये घाव पर नून रगड़त हैं। गाना गावत हिन गाड़ी ले बाकी दुनाली दहेज में। अबहीं तक सोना और चानी जीव जारे रहा, और अब गैस सिलेंडर। अब लड़की वाले तोहरे पढ़ाई के सर्टिफिकेट नाई मंगिहैं, गैस सिलेंडर के सर्टिफिकेट मंगिहैं। कहिहैं देखी कई बारी भराए हौ तू। हम्मे तो पहिलवे पता रहा ई जीवन हमार बेकार है। सब कुछ नॉर्मल चलत रहा, जब हमार शादी के उमर भवा तब एक से एक आपदा। वहर नोटबंदी, वहर लॉकडाउन, वहर सोना चानी आसमान छुइस, यहर गैस सिलेंडर। ऊपर वाले, हमसे तोहार कौनो पर्सनल दुश्मनी है का? जवन जवन दिन नाई तवन तवन देखेन है यही उमर में। अरे अब तो जीव डेराई लागा है। कौनो फ्रेंड रिक्वेस्ट आवत है फेसबुकवा पे तो जीव डेराई जात है। इहै मन कहत है कि नारी के भेष में कौनो राक्षसै होई। जिंदगी या लाग गए है साइकिल के घंटी और फुलगेना के नौटंकी, समझ में नाई आवत है हमरे। हम्मे कहत हिन तू मेहनत करतेउ नाई, कुछ करबो नाई तो तोहरे पास रुपया पैसा कहाँ से आई, तू अमीर कैसे होबो? अब अगर मेहनत किहे कोई अमीर होते तो मजदूर बेचारे सब बहुते अमीर होते। के समझावे जाए उनका? और सही बात तो ई है, मिलता है खाने को तो कौन जाए कमाने को। रोज गोबर फेंके आवत रही, ऐसे दीदार होइ जात रहा उनके। मोहब्बत के दुश्मन उनके खरुस बाप साला भैंसिए बेच दिया हो। अरे भगवान, तू हमें बनावत में दुख वाला फाइल अपलोड करे, सुखा वाला अपलोड करे के भुलाई गयो का? हमें बनायो, हमार जोड़िया बनावे का भुलाई गयो का? अरे कल्लू, तू गजोधरा के मेहररुआ का काव कहि के आयो है? हम वका कहन है, तोहार करेजा काहे दुखात है? वहका काव कहेव है तू, चोली के पीछे का है? अरे तो भौजाई लागत रही, कहि दिहन, काव तूर लिहन उनके। हुआँ लाठी चलत है, आए हैं गजोधर कहत है खून के नदी बही खून के। औ बप्पा तोहार तुहका लाठी लइके हियरत हैं। अरे साला, हमार तो जिंदगिए झंड है, हम केहू से मजाको करित है तो बुरा मान जात है ते। साला, हमही इतना खराब हई कि हमार सकलिया, ना हमार दुख खतम हुअत है ना हम। पता नहीं मैंने किसी का क्या बिगाड़ा है। आइ जाओ, यक्कै डबल, यक्कै डबल, यक्कै डबल। ई कवन गेम चलत है भइया? तुहैं दिए क है 100, अगर हम जवन कहित है उहै कहि ले जाबो तो पाइ जाबो 200। हाँ, गेम बहुत ढांसू है। गेम तोहार ढांसू होई, लेकिन कल्लू से ढेर नाई। यह देखो 50, कल्लू 50 का 100 देखो, अब मिनटों में करिहैं। गेम समझाओ हम्मै गेम। गेम यस है, जवन हम कहब उहै तुहका कहे क है। जरा सा यहर वहर भयो तो गए 50। अरे जवन कहबो उहै तो कहे क है। हाँ, हाँ यार, तब का, तब जाई 50 कि आई 100। नाऊ भाई, नाऊ भाई, केतना बार उ तो अब्बे अगवे गिरी। हाँ तो गेम स्टार्ट। एक दाईं फिरू समझ लियो, जवन हम बोलब उहै तुहैं बोले क है, और नाई बोल पइबो तो गए पैसा। हाँ, हाँ, शुरू करो, देर ना करो, हम समझ गएन। हाँ तो बताओ, गाय के केतना पैर? बस यतनहै बात, चार। हियाँ लाओ, पैसा यहर करो, जवन हम कहन रहा उहै कहे क रहा। अरे हाँ यार, हमार तो मतिये मारी गवा। चलो यह लियो फिरू 50 निकारेन, अब की पूछो, जवन बोलबो उहै बोलबै, अब की जीतिन के रहबै। हाँ तो सुनो, ऊपर। ऊपर। नीचे। नीचे। दाएं। दाएं। बाएं। बाएं। बताओ तोहार काउ नाव? कल्लू। लियो फिरू हार गयो, जवन कहत रहेन उहै कहे क रहा तुहका। अरे हाँ यार, हमरो दिमाग खराब है। चलो फिरू लगायन 50। चलो, ई हमरे पास आखिरी नोट बचा है, लेकिन यही से कमाल करिहैं कल्लू। चलो ठीक है, ई बताओ गेम समझ गयो? हाँ, हाँ, समझ गयन। यहर लाओ रुपया। अरे रिपीट करे क रहा यार, फिरू हार गयो तू। हे, एन्हन तो ससुरे हम्मे भुग्गू बनाई दिहिन। तै काउ बानर यस ताकत है रे चैतुआ? अरे ऊ काउ ताकी, उहो हारा है बेचारा। तब काउ मुँह बनाए है मनहुसवन यस? अरे हमरे तो थोर बहुत बचव है, तै तो कुलिहै चला गए। तोन्हन हयो चोट्टा, चूतिया बनावे वाला काम किहे हो तोन्हने। एतना गम है यही जिंदगी में, यही लिए कहित है, स्वाहा होइ जातेन तो नीक रहा।